अब का बताई भाई, मेरे निक्की बिटिया खाना ना बनाए भाई, 9 बज गई, टहले जाए क जून हो गया, हम काव खाई जाई। अब इन कुछ जान का जान ना पड़ता है भाई। ना गोहराई तो देखी का बनाए है, का ना नहीं, सूख रूख खा ली जाई, ना बनाए हो तो ऐसे चला जाई। अब का करी, अब उनका आशा लखा तो देर हो जा, हुआँ मालिक डटिहैं कि ना डटिहैं। अरे गोहरावा करा, भुरियावा करा, बिटिया उठा, उठा, बिटिया उठा, नहीं देर होई, खाना ना बनाए पाउब। लेकिन बिटिया हमार सुनिहै ना कि लाओ सुन जाई, बापा का खाना अपने सुबेरे दे दी बना के, हमार बापा चला जाए ड्यूटी। रोज देर इनके बिटिया हमार बना के देहैं हमें खाना। ओ निक्की बिटिया, निक्की बिटिया, अरे का बनाऊ, का ना बनाऊ बच्ची? लावा दिया जौन सूख रूख बना हुआ खा ली, हम जाई नहीं, हमें देर होती है, 9 बज गया है। अरे बापा रुक जा, सब्जिया चुर जाए, जब निकारी खाना वही लागे। देखता है अबहीं इनका सब्जिया चुरतिया, भगवान, हम इनका सब्जिया चुरे के आशा रखब तो कब हम भला जाब? अरे बिटिया लाओ तू, हम नून भात खा ली जाए, तोहरे सब्जिया के आशा रखब तो हमें होइ जाए देर, हम आज कमावा पर ना जाए पाउब लागत है। टमाटर का तेज तेज चटनी बूक दिया बस, हम खा ली जाए वही का। ठीक है बापा, फिर पीसी ता चटनिया, सब्जिया तो भाई भूजी ता चुरे में देर लागे, फिर पीस दी चटनिया खा लिया जा, का करी देर होइ गई, वही ना बना पाए तो। निमिया बाबा जिन कटाया, चिरई कहवा बोलिहै ना। निमिया बाबा जिन कटाया, चिरई कहवा बोलिहै ना। निमिया दियबे तू कटाई, चिरई उड़ी जइहै ना। निमिया दियबे तू कटाई, चिरई उड़ी जइहै ना। दीहै तुहका सरपवा, चिरई उड़ी जइहै ना। दीहै तुहका सरपवा, चिरई उड़ी जइहै ना। अरे ओ बप्पा, बप्पा, आओ चटनिया बूक देन, खाना खा। हुआ गौनैया नाही पूर भजर जाए। अब बाद में सुनाओ भैया हरो, तो बस गौनैया जाई खाना खाई, नहीं देर हुई हमें कमवा पर का जाई तही टहली भैया हरो, नहीं तो पूरी गौनैया सुना दी हम तुका। लावा बिटिया फिर बना लियो, परसा आवत ही फिर, खाना परसा जल्दी से। लावा त अपने गर्लफ्रेंडिया से ही चुप्पे से बतला ली, केहू आहे नहीं, अरिया बगलिया देखते लेकिन जब नहीं तो केहू आए हुए आए वाई जाए, केहू देखात त नहीं अरिया बगलिया। लाओ करी फोनवा। हेलो, हेलो, हाँ, का हो, कैसन यहाँ कबो फोनवा वोनवा नहीं कर तू यार, नहीं के तू? अरे, कबो हमहू खसा जा करा, हम तो बिजी रहित, लेकिन तू तो कई के बतला लिया करा। का कहती हो, का छुट्टी ना पाऊ तू घर में? तार अम्मा हरदम बैठी रहत तोरे लगा है। अरे, कहूँ खेते समाने निकर जा करा मोबाइलिया लेके, तब तो बतला लिया करा हो। का कहता यार भैया, वो बिगड़े से बतला हैं। अरे, उनका सरऊ तो हम जौन भी समझाओ एक आध दिन ना, केहू समझाए ना, कहे तोहार बहिन भगा लाओ ज्यादा बनबू, तेका बता दी ताकि तो बतला दियो सूधे सूधे। अच्छा, कहाँ हो, का करती है? बताओ, खेते वेते निकसी है का, घूमे टहरे? का भा, का कहती है? तार भैया आवत हैं, रखती है फोनवा। जा यार, तू गजब यहाँ कहियो फोनो ना कर, तू आज करबो बन, तोहार भैया वाला के, तू ऐसे दोस्ती करबू हमसे, ऐसे निभाबू तू दोस्ती, वो फोन ना करबू हमरे लगे, करबो कर तो बतलाबू ना, तू डरानी रहत, ऐसे प्यार करबू हमसे तू, जा यार। जाना हमार चाचा केस बतलात हैं, का चुप्पे चुप्पे कनवा के मोबाइलिया लगाए हैं, देखी तो। का हो चाचा, का करता है, अकेले ही खड़ा होके तू? चलो यार, रखी था फिर हमारे लगे एक ठे ससुर पनौती आएगा, नहीं सबसे जाए गाय देख के उस बतलात है कौनी लौंडिया से। एक सारे पेट में पानी ना पचत, का करी हम? का बा लड्डुआ, का हत हाथ धोए नहा धोए के मेरे पीछे पड़ गया? जहाँ जा वहीं मेरे पीछे पीछे लाग रहा, अभी पूँछ पकड़े रहबी, छोड़बी ना तय। ससुरऊ नहीं के। अरे चाचा, का हम तोहार बकतैया सुन ले हैं? हम तो तोहार कुछ सुनबो ना है। तू चाचा का जानी कैसे बतलाता, हम तो देख, हम तो यार तने देखत कनवा के मोबाइलिया लगा, तू का इतना परेशान हो जात है? ये का ना जाने के ना हो जान जाए, हाँ, कौन लौंडिया से बतलाते तब इतना आतंक का बाटे। हम तो चाचा जनबे करे तू बिमली से बतलात है चुप्पे चुप्पे, वहीं एक दिना देखेन खरहिया के लगा बतलात रहे चुप्पे चुप्पे, वहीं हम तोका पकड़ाई रहे। हम कहन चाचा हमार बतलात हैं, बतला देन, नहीं बस फिर हमका गरियावे लगी, ऐसे अच्छा न होए बोली तब ठीक है, चुप्पे सुन के चला आए। हमार का जरूरत है चाचा, तू बतला दे ना बतलाता, हम तो बतौबे नहीं करबे। सरवा लड्डुआ फुरे जानत है का, हमका केहू से बतलात है चुप्पे चुप्पे। का रे लड्डुआ, त यह करत ही ताक झाँक, केहू के मेहरारू का करती है, केहू के मनसेधू कहाँ जात है, मेहरारू कहाँ आवत है, इहे सब लखबो नहीं, नीक चीज ना लखबो। पढ़ाई लिखाई में तोहर ज्ञान ना लागत, हमार समझ ज्यादा तोहर ज्ञान लागत ताका झाँकी में। ससुरऊ नहीं के, अब्बा उठाब गोदवा ना, तोहर चुतरवा चुतरवा छाँटब, कि तो हियाँ से चले जायो बस तू। हमारे चाचा के बेइज्जती होत है, का कहे हमार चाचा, कहाँ मुँह चोरुआवे, ऐसे गुस्सा के हमका भगाइन देंगे ठइया से। जा, हम जाबो तो ना करब तई जल्दी, तोरे भगाए से ना जाबा, तहाँ नीके के बेइज्जती कर दे, ऐसन चाहत हो तू। फिर खड़ा है सरऊ नहीं के, तू बिना मतलब के ठाई गयो नाही अबहीं तू। जात है अपनी अम्मा से हम बता देब कि अम्मा, चाचा हमका मारी नी, कौनी लौंडिया से बतलात रहे तो हम जात रहे, हम सुन गए रहे त हमका मारी नी, कहिन का करे ससुरो हियाँ आवर। हमका हरदम चाचा हमार हमका डांटा करत। ई त सरवा लागत है रोवई लाग का, अब तो ई चुपाबो न करे, जवन गेदहरा बा। एका नहका डांटिन देहन हम। मनहा कह के भगा देवे, 2-4 रुपया दे के, चाहे चलो जा सूधे सूधे। जाते, जाते अम्मा से बताओ, हाँ, तू काहे घबरा ना, चाचा फुर मारे। अरे हमार लड्डू, हमार भैया काहे रोवत हा? ना रो हमार भैया। अरे यार, तुका त हम ऐसे जौन है मजाक केहेन तोर साथे, कुछ तुका केहेन थोड़ी ना, मजाक में डांट देहेन इतना, इतना तो होवा जाकर, काहे रोवत हा बेटवा? ना रो हमार भैया, चल तुका ढेर ले चीज दिया, अपने अम्मा से ना बताओ अपने घरे आने, तोहार अम्मा कहिहैं काहे के मारत है हमरे बेटउना। तोहार अम्मा हमका बहुत बोलिहैं, आए, बतायो ना तोहार अम्मा, अपनी अम्मा से ना बताओ कि चाचा बतलात है लौंडिया से, आए, तो तुका ढेर ले चीज देब, जौन जौन चीज कहो बेटा, वह वह चीज तो खरीदब, आए, रो ना। लागत है आज इतना हमें ऑफर मिलत है का? आज तो लागत है हमार पाँच अंगुरिया घेम बा, जौन मांगब चाचा से उहे मिले। आज तो फायदा उठा ले एक बार मौका का भैया लड्डू, नहीं तो इस मौका कब्बो ना आए भैया। सोच समझ के फायदा लेहो अपने चाचा से। का लेबो बेटवा, का खाबो? चला तुका जौन जौन खाबो, जौन जौन लेबो, तुका आज उका उका खरीदब आए, लेकिन घरे न बतायो आए बेटवा, नहीं तो हम बहुत बोला जा बेटवा, घरे न बतायो आए। चलो तुका जौन जौन खाबो, जौन जौन खरीदबो, आ तुका तौन तौन खरीद देब आए। ए चाचा, बताई हमरे लगे काव नहीं ना, हम बताओ अपने मनपसंद चीज चटई हुई लेब दुकानी पे आए, फिर बाद में ना कहो कि खरीद लेब तो हमरे लगे भैया पैसा नहीं ना, नहीं फिर जाने रहो, बता देब, हाँ। पैसा ढेर ले लेके चलो दुकानी पर का, चलता हो तुमको लेके। अरे यार, बताए तो देबो काव काव लेबो, वही हिसाब से पैसा वैसा ले, नहीं पता लागे तू हुआँ ढेर सामान ले ले, हमरे लगे पैसे नहीं तो कहाँ पाऊ पैसा? ऐसे हियाँ से किना देबो काव काव लेबो, भले रहे, वही हिसाब से पैसा अपन ले ली हम। अरे चाचा, हमरे लगे पैंट ना, ना बुशर्ट ना, ना 500-600 के तो पैंटे बुशर्ट हो जाए, जूता ले अब 1000 के पनीता बढ़िया वाला। और चलता ही जौन जौन मन कहे तौन तौन खाबे, और दो तीन सेट कपड़ा और लेबे। हाँ चाचा। ई सरवा आज हमार बधिया एकदम से बैठा है दे। ई सार आज लड्डुआ मौका का चौका मार लेहे बा। आ ना दियब तो ई सार घरे बताए, और दियब तो चाही मुँह बंद कइ लिए। चलिए ऐसे अच्छा खरीद दी, नहीं तो ई सार आज अब्बे रोए रोए चार लाठी दवाई हमका अपनी अम्मा से। का बताई, का न बताई, कुछ समझ में ना आवत है हमरे। जब बतलाब तब सरवा ई देखिन लिया तो का जनी कहाँ से टपक परत है आई के। अच्छा चला जाई, पैसा वैसा ले आई तो चली बजरिया वही लागे, ले तो ताई कपड़ा वपड़ा जूता मोजा। चले फिर चाचा, हम कपड़ा वपड़ा पहन ले तो चला जाए, हाँ, दो जने फिर। गाड़ी बैठा के ले चलबो चाचा? नहीं ससुरो, गाड़ी अपने बैठा के ले चल, तो का ये कंधवा बैठा के ले चल अपनी हम। लागत है बादर वादर बा, पानी वानी बरसे का लागत है, भगवानो घड़घड़ात है, कहीं हमारी निक्की बच्ची हमरे कुछ उतारे वारे हैं सर सामान कि नाही, देखी तो। दादा, ओ दादा, दादा, कहाँ बाट्या? जाना हमरे बनवारी बेटवा आइ गए का? अब कौनो टेंशन ना ने, चला बनवारी बेटवा हमारा आइ गए, तब सब टाटू देहे जौन बाहर परा हुए भीजत भाजत हुए। ला बोल दी नहीं गोहरावा करी हमरे बनवारी बेटवा, का जानी का करता गोहरावता हमार भैया। दादा, ओ दादा, कहाँ बाटा? नाही बोलत ह, तू का कब्बे से गोहराइत है हम। अरे या हियाँ ही आवा बनवारी बेटवा, घरा में ही। आवत ही दादा, तो इतना कुछ लावा ही हम। का लावा है बनवारी बेटवा, आज हमरी ताई देखी तो का लावत है। अरे दादा, तू हियाँ बाटो, तोहरी ताई कुर्ता पैजामा लावा ही दादा। का कहे बेटवा, का लावा है? अरे कहत ही दादा, तोहरी ताई कुर्ता पैजामा लावा ही, आज पैसा वैसा पाए रहे न, कहीं दादा ताई ले चली आज कुर्ता पैजामा, कहिए इसमें दादा के नाही ना फाट फाट पहिना थे, अरे ताई आज हम तोहरी ताई लावा ही दादा। ये बेटवा का करे ता इतना पैसा हमरे पीछे खर्चा करता है, पुरनिया मनई खटहिन पुराने में गुजर है। लड़कन का देखा, लड़कन की ताई पहिनाव ओढ़ाव उनका, बस हमरी ताई ना लावा करा भैया तो कुछ। अरे दादा का हम नीक नीक पहने, तू फटाए पुरान पहिना दादा, हम तो ताई आज ले आए। अब धोखा दे दर्जी के यहाँ फिटिंग करता है, अब बिहान लेके आओ तो पहिने आए। ठीक है बेटवा, जब ले आवा हो तो पहिनब काहे ना, बिहान फिर ले आया पहिनब।